चला। जा तू ने। चला। बेटिया, ए ना, ना, चला माई, अब यहाँ रहे जरूरत ना बा। जा देना सबे, भाई ना आए, सबे बौरा गए, चला हमरे घर। पतोह है ना, मैं घर से निकाल देते हैं। पता नहीं कैसन हम का दू दिना बिन गए समधियाने, और रह गए एक महीना, और तबे से पता नहीं केस पेटवा उटवा हमार निसरा जात या, और मना कहा था कितना निक निक पाई खाई। अब बतावा, इतना से बैगन तोड़े में ई हाल हमार होइ गया। हमरे का होइ गया, हम खुद नाई समझ पावत है। कैसन हमार जियरा होत बा, बन्ने चक्कर आवता। ओइसे समधी त हमार कहाँ खुश रहा, कुछ होए ओए न, लेकिन अब परेशान त हम होत हई। अब लाज त हमरे आवत या, चच्चठ बिटिया पतोह घरे में हईन, अगर हमरे बारे में जान जाई त काउ कहिहैं, हमरे मुँहे त करिखा लग जाए, कैसे जियब हम? ऐसा लागता उल्टियो आवत हमरे। ए पतोहू, पतोहिया। हाँ अम्मा। आई दौड़िया। का भुआ अम्मा? ए पतोहिया रे, सब्जी उठा ले जो घरे में, हमरे बन्ने ना चक्कर आवता। दुइये दिन भी तो गऊ हो समधियाने, का होई गया तोहका? अरे पतोहू, चक्कर आवत हमरे। बेना लइके आवा है अम्मा, रुकी रहा ही तो। पतोहू, बेना लइके आवा। ए पतोहिया, हमार शंका आई ना जाए, बड़ा लफड़ा हो जाए। अरे राम रे, हमरे तो गहन कमाए। आई गए अम्मा। अरे हाँ पतोहू, डोलावा। तोहरे का होई गया बा, दुइये दिन में दुख गऊ है? अरे पतोहू, कुछ समझ में नाई आवता। पतोहू, जल्दी जल्दी डोलाव रे, बड़ा गर्मी लागत ए अम्मा हो। हाँ। हम जाते छोटका गुड़ाई भी आवत। अरे नहीं पतोहू, सुन सुन, ओसे कुछ दिन का है। अरे अम्मा, आवत है। सुन पतोहिया, पहले सुन सुन। अरे मोरी माई रे, गई ओसे का है, वो तो अउ लंका डाइन बा, एना हमरे मुँह ना करिखा लगाई दी, हमरे मुँह खुदे करिखा लाग का मुँह देखाई बेनंग सामने। चली घर हमने, तू बड़ी नारद बाई, यहाँ राई लगे हमें। अबे दीदी, अम्मा यहीं रहे, पता नहीं कहाँ चली गई। तब से हम बटोर ली, दोनों का यहीं रहीन। हे छोटका। का दीदी? एक ही बात बताई। का भुआ? बूढ़ा के पतन का होत, खूब उल्टी और चक्कर होत बा। तो का भुआ, कुछ खाए न का? नाही, दो दिन बीत गए समधियाने, वही पतन का होई गए, ओकरे इतनी उल्टी आवत बाटे। चला देखी। हमका तो लागत ना कुछ गलत उल्टा सीधा कई काई है नेन। चला देखी। चला जल्दी, चला जल्दी से। ए भगवान, काउ करी? ई बड़की हमार कम नाई है। गई छोटकी से कहाई, अब है छोटकी सुने, लंका डाइन, चारों ओरी गौवा देशवा में प्रसाद के नैया, ला भैया प्रसाद बाँट देत का तो मुँह देखावे लाए न रहा। ई भगवान, ई काउ गलती हमसे कइ दी, समधियवा हमार नदिया गलत ठीक। अरे, उन्हें आवत हन, कहीं घुसुर जाई हम। अम्मा, देखा, ये है। कैसे ना अम्मा, मैं घुसरत हूँ। निकला बाहरे। ए दुलहिन, हमार तबीयत खराब बा, काहे परेशान करत हऊ हमें? तो का का हुआ बा तोर तबीयतवा में? अब तोका बताए ना, तबो तू तिखारत हऊ दस दइया, का भवा चला बा? दवाई देवा दी डॉक्टर के लगे। समधियाने गए रहू, कितना चाट छोला खाऊ है। अबे चल, हमने तोरे बिटिया लगे फोन करी, बतावत हई। अरे पता, हमरा कुछ नाई भवा बाटे। कुछ नाई भवा तो बुलावे दे ना। बिटिया के लगे ना, पूरा रिश्तेदारिया हल्ला कई दे। हाँ। अब का पतोहिया, ऐसे तई बोलत है, ऐसे तोके सासू के बोले के चाहे, हैं? दीदी, का खाए का जो इतना मोटाई जात हो धीरे धीरे। अरे मोरी माई, अब काउ करी? कहाँ मोटात है? अच्छा बताओ, काउ काम करेगी? बताओ, हम करब, बताओ। वैसे ना काम करत हो, बताओ देत रहो। करवा ले तू ना। जवन काम होए बताओ, हम कुल करब, लेकिन पतोहू के उस कुछ कहा जिन जा, हमार बड़ी बेइज्जती होए। ले। सब्जी। हला, ये चीर डाला। अच्छा, चीर दे भाई। हमने कपड़ा बाटे, वो कचार दे। ठीक बा, जा पतोहू कही देब, जा। लेकिन तोरे बिटिया लगे फोन करी बताई जरूर। अब हमरे बिटिया के लगे कहू जिन, अब देखा हमार केतनी अनन बेइज्जती करत हई। अब कहत हन कि हम तोहरे बिटिया के लगे फोन कई बताई, का बताई हम, कतौ मुँह देखावे लाए छोड़े ना। चार दिन में समधियाने कहू गए, ऐसन होई कि मैं जाइन के ना चाहत रहा। अब का करी, एनन के नौकरानी बन के रही, जवन एनन का वही हम करी। अब न करब त उहउ एनन हमें सुनाई है। जाए दा, कौनो बात नाई बा। अगर हमरे बिटिया के लगे फोन कई देही ना, त हम कतौ मुँह देखावे लाए न रहब, समझाई देई उन्हन के फोन उन जिन करें जवन हो। आजकल माई क फोन ना आवत हो, बड़ा मन घबरात हो। लगाई का माई के लगे फोन? गए रहेन समधियाने चार दिन पतोहू के नैहरे, लगाई का फोन? मन तो कहत जाई मिलि आई। हेलो। हाँ भौजी। हाँ दीदी, और नमस्ते। नमस्ते। और का होता? कुछ ना, ये बैठी है। एक ही तोका खुशखबरी बताई। बतावा। या फिर जल्दी से आवा। बतावा। तोहरे माई के आवा, देखा का होता, उल्टी खूब होता। का भा माई के? अब आवा लगे से देखबू, हम बताई। ठीक हो, आवत है। अरे जल्दी आऊ तब। हाँ, जल्दी आए। हाँ। ठीक हो। भौजी हमार का कहत हउए? माई क हमार ज्यादा तबीयत ना खराब हो का? चलत है, देखि आई। चलत है तो उन्हें घर के भाव ना बताई उन्हें। चली। अरे छोटका। हाँ दीदी। उनकरे बिटिया लगे फोन कइ देहे है। हाँ। अगर उनकर बिटिया के पूरा बात बताइ देहे है और जब पूरा करतूत उनकर जाने तब उनकर दाँते से अंगुरी चटिहैं। अच्छा। अच्छा, और हमार तो मन करता है उनका घर से धक्का मार निकाल देई। नाहीं भाई, हम तो ना निकालब भाई, बूढ़ा से हम तो डेरात ही, तू जा निकाला। अब कौन डर बाटे? इज्जत तो ऐसे गवा। जब अगर ऐसे तोरे माई साथे केउ कइ देते अब? हमार माई इतना गलत काम नाहीं करते घटिया। हम तो इन्हें इतना ना निकालब भाई, तोहका निकाले क हो जा निकाला। तू डेरात रहा। काउ बताई, जवन करतब हम कई देहे कि मुँहे करिखा लग गए। नैहर के भय, नौहर के भय। अब बतावा, एक के कहत जा सब्जी काटि आवा, एक के कहत जा बर्तन माजि आवा। अब मजबूर बाई, करब न त पूरा गाँव इन्हन हल्ला कई देही। अब एक कहत ये तोहरे बिटिया के लगे फोन कई दे, अगर बिटिया हमार जाने का कहे, कहे महतरिया हमार काउ कई बैठी ब्या, कई लेबै। अरे राम रे, बैठात उठात नाई ने। और वो नदी के गाड़ू समधी हमार, ओइसे आवा समधिन, आवा समधिन। अब नाई फोन कई के हाल चाल लेतन, समधिन पहुँच गयो ठीक ठाक बाऊ। अब करे कपारे थोपी हम। अब हमार मनसेधू जान जाए तब का हाल होए। इहै होए कि हम कमाई गए रहे त घरे ही काउ करत रहे। अब बड़ा लाज आवत या हमरे। अब काउ कही, कपड़वा कचार देई। अब कुल प्यास लागत या। अब काउ कही, पतोहिया से कहि देई त संझवा। अरे मोरी माई रे, ई तो शरम से मोहना हमार करिया होइ जात या। कैसे कपड़ा लत्ता धोई, पतोहिया हमार जिए न देही हमें। कुछ के पनिया पी ले दुई घोट, मना साफ हो जा। पतोहियन के समनवा ना होई, नहीं तो इन्हन हमें काव करिहैं। पनियो नाई हजम होत या, केउ देखत त नाई ना, चाहे भाग जाइन पतोहिया सुने फेर आए। माई क हमरे होई का गए? फोन ना आवत ना रहा, बीमारो रहतीन तबो फोन आवत, जी त बहुत घबराता। चली इहो त केतना हाली पहुँच जाई, चली हाली हाली। आदमी हमार जरा लाए हम नदी गाड़ू, आज रहतेन त घरे रहतेन त माई क लिया के देखे ना जातेन। का करत है? चला। पतोहू बनने चक्कर आवत। का पतोहू लगे अब जिन आवा, समझू? काई कैसे कहत हऊ बहिनी? नहीं, चलेंगे, सुनाई रहा है। ए भौजाई, तोहार तो देख हिम्मत कैसे भय? का करी हमार माई? नहीं, नहीं, हमारे घर ना रहिए, बस, चल जा। अपने माई पहले, पहले तोहार तो देख हिम्मत कैसे भय? अपने माई का तू जनबू ना, तू जान जाबू कैसे हिम्मत हुआ। सुने बौराई जाओ, चला माई, अब तुम्हें रहे जरूरत ना बा। नहीं, जा, तू जा, हम चला। तू जा, तू ने। चला। बिटिया, ए ना, ना, चला माई, अब यहाँ रहे जरूरत ना बा। चला, चली। चला हमरे घरे, जा। कई दिन तोरे घरे रह बिटिया। चला तू, चला। जा देना सबे, भाई ना आए, सबे बौराई गए, चला हमरे घरे। तो आई ना, मैं घर से निकाल देते हैं। हे बिटिया, हम तू चली जा। माई बैठ, बैठे माई, सुस्ताई ले, पानी वानी पी ले, बैठे। काउ कही बहिनी, ना, ना, मैं धक्का मार के घरे से निकारत ही है, बता। का भा, कोनो बात रहा का? कैसन कही ना कि जा करतब जान बैठ जो बिट्टी, काटा हो रही है। करतब जान जाबू ते तहु के, तहु न पूछबू। कोनो बात रहा का? कैसे का बताई बिटिया के अपने हम? कुछ कहू का माई? नाही बहिनी, करतब काउ हमार खराब होए बतावा। अब तोहार माई बीमार है बहिनी, वही गई रहे बियाह में ना, अब वहीं से आए है, तब से तबीयतवा हमार खराब चलत या। चला दवाई देवाई दी, हॉस्पिटल चला। भाई ना है न, सबे बौराइ गए हैं, पतोह ना पूछे न, बिटिया हो ना, चला। हे बिटिया, तोहरो घरे से ताना मेहना मारी के बिटिया के यहाँ रहब अच्छी बात नाई न बहिनी। चला ना मरिहैं, चला तो हॉस्पिटल ले चली, दवाई कवन तोहरे लगा फोनवा करेस? उहे उ बड़की करेस। काउ कहत रही? कहीं बताई तो नाई दिहिन हमार कुल। काउ कहत रही बिट्टी? कहत रही ना कि कहत रही तोहार माई करतूत जान जाबू त उन्हें बड़ा वैसन, तब इहे कुल कहिन है। अब हमार कवन करतूत जनी बिटिया, हमार काउ जनी हो, लेकिन ऐसे कहेस उ? हाँ। चला हॉस्पिटल चला, दवाई ववाई दिवाई दे। ए बिटिया हमार जानत का, जान जाए कवन मुँह लगाई जाब हम। कुछ कहा तू का माई? नाई बहिनी, कुछ कहत नाई है। चला। अब हमार मना कहता, पानी ओनी गई होतू, पी लिए होतू। अरे नाही, चला, ई हाथे गोड़े आई, ई हाथे गोड़े चला। ए बिटिया, हमार मन कहा तू चली जा, हम ना जाबे। नाही, चला, तू बीमार हो, चला। चला हॉस्पिटल। कौने हॉस्पिटल ले चलबू? चला, जौने मिल जाए। कैसे जाई, बड़ा शरम लागत है हमें। जवन काम कई दिए बिटिया, वो हमार न जान जाए। चल। जा, वही दवाई दुआ खाई लेबै, कहानी खतम कई देबै।